अइसन सुन्नर मेहरारू हम जिंदगी में ना पाइब दादा। अइसे तो हम हेरत रहन, तब्बे अब तक कुंवार बैठा हन। तो एक ठो हमार शर्त है। का शर्त है? सरऊ, फराड ये ना करत ही, फराड तू करत हो। चलो, तुहका जेल मा लइके चलित है, वहीं चक्की पीसो, चलो। अरे हो साहब, बहुत नुकसान करवाइबे, हमार तो नुकसान करवाइबे, हैं? साले भाग जाओ, निकर जाओ, तोहरे जस नौकर के हमरे घर मा जरूरत ना। आयो ना, वापस आयो ना, नहीं तो मारब खलरा निकल जाई। हो देखो दादा, कहत है 20 लीटर पेट्रोल पी लीस, 2 किलोमीटर गाड़ी का हमार चली, 20 लीटर पेट्रोल पी ली, साले चोरी करत है चोरी, मारब जान लो कि उल्टी जाबो। आयो ना, तोहरे जैसन नौकर के जरूरत ना है हमरे घरे। दादा रे दादा, सार मार दिस रहा, अब्बे तो करिहा उखर गए रहा। अब तनख्वाह मांगेन तो नौकरी से निकार दिस। निकारम, निकारम मुरारी लाल, नौकरी से निकारबो हम्मे ना, तुहे हम बर्बाद कइ दिहन, तो हमार नाम बंसी ना है। मिलो तो दुइ चार दिन बाद, देखो, ऐसे हमरे घर लुंगी ना पहिनो, जौन टोपी लगाया हो उज्जर उज्जर, गोली मार टोपी उजरवाए देब तोहार। बंसिया नौकरी कइ लीस तो ओकर भाव ना मिलत है, पता ना का हो। का भे बे, मुंह बनाए, सेठवा मारिस ही का? हाँ भाई, मारिस तो है, साला मार देत करिहा उखर जात, लेकिन भाग लेन बहुत टाइम से, बहुत बुरा मारिस ही। तनख्वाह मांगेन तो पैसा ना देते। ऐसा आइडिया बताओ भाई कि सारे के बिलवाए दी हम यार, कोनो आइडिया हो तो दे। हाँ, आई गया आइडिया। बता भाई। हाँ भाई, बहुत बढ़िया आइडिया है, बहुत नीक करे बता। ई आइडिया ते हमें बताए ना, जान ले उनके बिलाए लक्षण बता दे, वही बिलाए गए हैं भाई, वो पक्का बिलाए गए। ठीक है अब। साला एक ठो नौकर रहा, उहू कहिया निकाल दिहन। अब खाना अपने हाथे बनावे के पड़त है, बर्तनवा धोवे के पड़त है। हम तो बड़ी मुसीबत में फंस गए। तनख्वाह मांगिस रहा, दे दिहे होई तो नीक रहा, तनिक तनख्वाह कत्ती मामला गड़बड़ाए गए। बड़ी चौचक देखात ही, गाँव में नवा मेहरारू कहाँ से आई गई? अच्छा, अच्छा। ए भाई, जब यही से बियाह हुआ हमार होई जात, तो ठिकाई जात। जुगाड़ करे के पड़ी। का ताड़त कक्का, वो तोहरे बस के ना है, बड़ा लल्लन टाप मेहरारू है। हैं? ए, ए, रुक रे, रुक, रुक, रुक। कौने घरे रहत हिस रे? गोबरे के। हैं? गोबरे के? तो गोबरे के लड़का हुआ? हाँ। ऐसा है, हमरे बस के जौ नाय रही, मुरारी लाल के बस के नाई, तो गांव केहू के बस के नाई। शर्त लगाई थे तोसे, शर्त वका हम पटाइब और वसे बियाह करके अरे तोरे हाथ नहीं कक्का, बड़ा कंजूस हवा तू। अरे चल, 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 नहीं तो मारन अब्बे लाठी से उल्टी जाबे। ससुर नहीं के आया है हमें बताओ, सबसे बड़ा सेठ यह गांव के हम, अब हमसे ना पटी तो पटी कैसे हो? दिखाई था। घर तो यह हुए, बंद रहत रहे लेकिन चालू होइ गया। देखें जरा घर में ही कि नहीं। अरे कोई घर में है? ए, अरे है कोई घर में? हाँ, के होए? आवत ही, आवत ही। अरे हम भाई सेठ हैं तोहरे गांव के। का हुए भाऊ? अरे कोई तोहरे साथ में नाई रहत है मनई मनई? नाही, काहे, कौनो बात? अरे नाही, जैसे ई घर हमेशा बंद रहत रहा, तो अब आए ही अकेले रहत ही, तो कौनो भी जरूरत लागी तो हमें याद करो। तोहरे गांव के सबसे बड़ा सेठ हमही हन, सबसे ज्यादा धन संपत्ति हमरे लगे है, ठीक है? अच्छा। अब एक चीज और, ए, या लो, ए, तोहरे लिए हम गिफ्ट लेके आया हन। ये मोबाइल? हाँ, और एक चीज और, अबही कुंवारे हन भाई, बियाह हुआ नहीं भवा है। अरे बुढ़ऊ, तू आए गयो पाला म, अब तोहे हम नचाए डारब। अरे का बड़बड़ाए लागियो? अरे कुछु ना, यह सोची थे कि बताओ हम आए न, इतना भाग्यशाली है ना, हमें आप मोबाइल दियो, वो तोहफा में है। हाँ, हाँ। हमें बहुत नीक लाग। अब बताओ कुछु करे वरे खाए? नहीं, नहीं, करे कुछु नहीं है। हाँ। नंबर हमार ओमे सेव है, जाने रहे हो। अच्छा। कौनो भी जरूरत लागी, तुरंते फोन घुमाई लिहो, हम हाजिर रहबे तोहरे लिए। अच्छा, ठीक है तो। तेरी के, अच्छा, ठीक, ठीक। अरे दादा रे दादा, गलवा हमार छुई लिस, धन्य होई गए, धन्य होई गए हम तो। अरे भाई, दुकान के मनई कोई हो कि मने हम अपने हाथन निकाल ले ई सामान? अरे बाबा, का हाल चाल है? बाबा, अबे, बाबा के का कहते रे? बाबा के का कहते? साले 2 साल तूसे छोटे हन, बाबा कहत हो हम्मे, मारब यही लाठी से साले उड़ जाबो, जान पायो? अरे दादा रे दादा। बे, हट, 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 हट। अरे, अरे दादा, अरे दादा, ई सोने कई कुदार गुह गोड़े खत्ती बना है। हियाँ लाओ, हियाँ लाओ, एका हम्मे लाओ। ऐसा है, ई सब तुहें फेंके के जरूरत नाहीं है। तुहका हम बतावा रहा कि कौनो भी काम लागी, तुरंते फोन लगाए लियो, तो फोन काहे न लगायू काम लागे तो? लगाएन, हम परेशान नाहीं करा चाहत रहेन, यही वजह से नाहीं लगाएन। हम कहेन लाओ अपने ही कैली। ऐसा है, हाँ। सुनो बताई। हम तुहका बताए रहन कि भाई हम हन कुंवार। अच्छा। हाँ, तो जैसे हम कहत रहन कि हमार सेठाइन बन जाती तो नीक रहा। आइ गए अपने फंदा में है। अच्छा, ये बताओ, अगर हम तुसे बियाह कइ लेबे, तो हमार का फायदा रही? फायदा? मने हो देखो दादा, गांव के सबसे बड़ा सेठ मुरारी लाल, तोहार फायदा ना है? मुरारी लाल के सेठाइन बन गई तो जान लो गांव के सबसे बड़ी सेठाइन। हमार जितना खेत, हमार जितना धन, हमार मोटर गाड़ी, सब तोहरे होइ जाई, तो तू चिंता काहे करत ही? अच्छा, ये बताओ, मान लो हम तुसे शादी कइली, हाँ? ओकरे बाद में फिर हमें छोड़ दो, तो फिर तो हम कहूँ लायक नहीं रहबे ना। अरे दादा रे दादा, ऐसन अशुभ बात अपने मुँह से न बोलो देवी, हम तुहका छोड़ब नाई। ऐसन सुन्नर मेहरारू हम जिंदगी में ना पाइब दादा, ऐसे तो हम हेरत रहन तब अब तक कुंवार बैठा हन। तो एक ठो हमार शर्त है। का शर्त है? इहे शर्त है, हाँ। कि जितना जमीन जायदाद है, हाँ। सब हमरे नामे करवावे के पड़ी, तब हमें भरोसा रही कि तू हमें ना छोड़बो। तोरी के, पूरा जमीन जायदाद अपने नाम करा के भागी न जाए। ना, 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 भागी नहीं भाई, अगर ऐसन बात कहत ही तो साथे जरूर रही। कइ दीत है, चाहे उनके नामे रहे, चाहे हमरे नामे रहे, बात तो एक्के हुई, दोनों जने पति पत्नी हुई जावा जाई तब। अरे, बहरियन का खुसुर पुसुर करे लाग्यो? अरे नहीं, नहीं, खुसुर पुसुर नहीं भाई, हम सोचा कि तनिक सोच लेई, हैं? अच्छा, ओकरे बाद भरोसा ना है, तब सोचत हो नहीं? भरोसा? अरे, हाँ। तुह पर भरोसा पूरा है, तो लेकिन तोहरे पे भरोसा हमरे ना रहे, तो हमें भाई देखो, जौन हमें भरोसा लायक है, वो का करो आप, तब हम रहबे, नहीं तो फिर हम ना रहबे। अरे, ठीक है, ठीक है, ठीक है, हम तोहरे नाम से पूरा खेत, पूरा घर, मोटर गाड़ी सब कइ देबे, लेकिन भाई, तू ना धोखा दियो हम्मे। अरे, हम काहे धोखा दिए भाई? अब है अगर हमें धोखा देक होत, तो हम ई काहे कहतन कि हमार जिंदगी बर्बाद हुई जाई? ना, ना, तो कसम खाओ, कसम खाओ कि धोखा नाहीं देबे। हम तोहार कसम खाई कहित है, हम तुहे नाहीं छोड़ब, अगर छोड़ब तो तुम मर जाबो। अरे दादा, अरे दादा, ठीक है, ठीक है, पति के कसम बहुत बड़ी कसम होत है, तब ठीक है, जान लियो हम वकील से मिलके एग्रीमेंट करवाए के तुहका लायक कागज दे दीते, तब तो बियाह करबो हमसे। हाँ, हाँ, तब करबे। ठीक, ठीक, ठीक है। ठीक है। अच्छा है, चलो, चलो अब घरे चलो, और हम तुहका काल लाए के देइत है, ठीक है, तसला चलो हम घरे रखवाई थे, आओ। ठीक। वकील सारा एग्रीमेंट कइ दिहिस, अब नाई दिक्कत है, अब हमार रड़ुआपन खतम होइ जाई, अब बियाह होइ जाई। ऐसा है। अरे, ई कैसे चला आयो? ऐसे नाई चला आयन। वही दिना जौन शर्तिया रखे रहियो, यह लो, यह लो पूरा कागज कंप्लीट, हैं? सारा तोहरे नाम से होई गवा, ठीक है? अच्छा, ठीक है। अब जहिया कहो, तहिया पंडित बलाए लेई और बियाह होई जाए, ठीक है? या लो, एका संभार के रखो, है ना? पकड़ो, पकड़ो, एका संभार के रखो। धै आई तनी भर। हाँ, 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 हाँ। धै आई। धै आओ, धै आओ, धै आओ, धै आओ। बियाह होई जाई तो हमरे नन्हे मुन्ने बालक घूमिहैं। बुढ़ावा बताओ, मतलब प्रॉपर्टी अपने नाम होई गवा। ओए होए, इहे तो हम चाहत रहेन, लेकिन चलो, मिल गवा हमें जौन चाहत रहेन। अब इनका तो हम तब ई बताओ, बियाहवा कब तक होई? बियाहवा काल कहो तो काल है कइ लेई। अच्छा, हाँ, हाँ। काल नाई, हाँ। कुछ दिन के बाद कइ लिहो, ठीक है? शुभ मुहूर्त देखा जात है। जहिया, जहिया मन कहा वही दिन होई जाए। हम पंडित काल बुलाए लीत है और बिचरुआए लीत है। हाँ, ठीक है। तब तू जाओ घरे, नहीं तो अब यहाँ देख लिहे, जाओ। जाए? हाँ, जाओ। रहे दियो, हैं? ना जाई तो ठीक रहा। अरे, आए जइहें घर में, देख लिहे सब भी। आए जइहें? हाँ। अरे, सथवा और कोई रहत है का? अरे, भौजाई, भौजाई सब रहत ही। अच्छा, ठीक है, ठीक है, ठीक है, कौनो बात नहीं है, हैं? हाँ। चलित है। हथवा पकड़े के मिल गए, अब काल से हथवा का बहुत कुछ पकड़े के मिली। पेड़ा है, पेड़ा खवाए के मानेन। हे भैया लोग, आओ चलो अपन काम करा जाए, ठीक है? हाँ, ध्यान रहे। सेठ जी, कहाँ हो? घर से बाहरवा निकलो। सेठ जी। आई गई ये बजिया आवत है, देखी तो। हैं? अरे, चोरवा कहाँ लइके आए हो? चोरवा कहाँ? हे चोरवा, तै हमरे घरे कैसे आए रे, जब कहे रहेन ना आए? पहली बात तो सुनो, ये चोर वोर ना होए। और तोहार कैसन घर? ई घर हमार है, है ना? हैं? हमार घर? मने हो देखो दादा, हमरे घरा तो रहा, बियाह हमहू तू करा जात है, तो अपने घरा तो हुई। अरे बुढ़ऊ, आपन शकल देखे, तोसे हम बियाह करबे? कैसे ते सोच लिया? चल निकल, घर हमार हुआ, चल निकल, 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 निकल। ए, निकालो एका, घीस घसीट के निकालो। ए, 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 निकालो जल्दी। चुप, ए, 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 रुक, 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 रुक। हाँ, रुक गए, रुक गए, रुक गए। ऐसा ना होई। 100 नंबर बुलाइत है हम, 100 नंबर। ओ, जाओ, जाओ, बुलाओ, बुलाओ, बुलाओ। अबे 100 जूता मारब, घसीट के बाहर निकालब। तू तो साला चला जा चोर कहीं के हमरे घर से। चोर का मतलब बच्चे बनने से एक ठो अरे इज्जत से निकल भैया, जाओ। सुनो, दोनों जने घसीट के निकालो, ढकेलो, भगाओ। हमार घर हुए। 100 नंबर बुलाओ, चाहे 200 नंबर बुलाओ, जाओ। बुलाइत है, बुलाइत है, बहुत ज्यादा होशियारी करत हो। हेलो, हाँ साहब, अरे हम सेठ मुरारी लाल ढोलपुर से। अरे साहब, दुई मिला आए के हमरे घरा में के हम्मै निकाल दे रही साहब। अरे जल्दी आओ साहब, हमार घरा हथियाए लीन, हमार खेतवा हथियाए लीन, हमार गड़िया हथियाए लीन। हाँ जल्दी आओ, जल्दी आओ, यहीं बाहरे खड़ा हन हम। हाँ आओ जल्दी से। का हो सेठ, का भय? अरे साहब, दुई मिला हमरे घरे में कि हम्मै बहरे कइ दीनी, बताओ कहाँ के इंसाफ हुए? अरे भाटा प्रसाद हमार नाम है, हमरे राज में कौन तू का घर से भगाइस? चलो बताओ। आओ, वो कहा आओ, देखो, साहब। खलियाए दी, चलो। हाँ, हाँ, खलियाए हाँ, ले, चलो। साहब, छोड़ो ना। हाँ, चलो। ए, कौन है रे? कौन है? सेठ के घर में मैं सेठ का निकाल दीसी बाहर। हम निकाले हन, बताओ का दिक्कत है? देखो साहब, फराड करीसी, फराड हमरे साथे करीसी। कैसा फराड? पैसा लिए और रकम तब नाम हुआ है हमारे। हैं? नाम भवा है? हाँ। साहब देखो, देखो कागज, ए, कागज के जबान संभाल के बात करो, ठीक है? अरे, संभाल के बात करी तो सर जी, पहले एका देखो, ओकरे बाद में कागज देखो साहब, कागज। जबान तो संभले है भाई, हमार जबान हमरे पास है। कागज देखो, कागज पलट के देख लो, पलट के देख लो भाई, पूरा कागज देख लो। रुपया भी लिखा है इधर, देख लो, 9 लाख लिखा है। हाँ यार, ये तो लिखा तो है। कागज इधर हो गई, यही कहूँ होई भाई, सारा कागज ही में मिलते ना है। हे साहब, ऐसा है कि हमरे साथे फराड भवा है। सरऊ फराड ये ना करत ही, फराड तू करत हो। चलो तू का जेल में लइके चली थे, वहीं चक्की पीसो, चलो। अरे हे साहब, अरे हम कोर्ट तक जाब, कोर्ट तक जाब, घसीटब सबका कोर्ट तक जाब भाई।